हाय रे मोरी मैया रे, ललका जिज्जी, तू कहाँ निकरी परिउ दादा? आय, हमरे तो कंडा ढोवत रहन, तू कहाँ निकरी परिउ आज बहरे? नाई तो कब्बो बहरे निकरत नाई रही दादा, आज कैसे तू बहरे निकरी गइउ? अरे दखिनहा, काव कही बहिनी, वही कंडवा हमरो धरा रहा तो हम कहेन पानी बूनी आवत बाय, लाव ढोए ढाक धइली घर में, नाई भगवान दुई बून पर गइन कहियो तो कुल कंडा गोबर होइ जाई। यही के नाते हम कहेन चली हमहू अपन कंडवा कुल उठाए लाई, यही के नाते जात रहन बहिनी। अरे त ललका जिज्जी, हथवा में कुछ लेहले नाई हो खांची वांची, त केमहे लइके अइबू? न तसलवै लिहिउ, कुछु लेहबै नाई करे हिउ, तब केमहे ढोए ढोए लइके अइबू? अरे दखिनहा बहिनी, तुहू बाटिउ, नाई जनतिउ, वही चिखुरी बाबा के झउआ धरा बा खांची, वही खांचिया में भरी भरी पाँच सात खांची लाए लाए कुल घरे धई दिया बाय। हाँ, एक नाते तो तसला उसला नाई लिहे बाटी, एक नाते सोचेन वही खांचिया लई लिया बाय, और 8-10 खांची उठा उठा लाए धई दिया बाय। खांची में लाके धरबू? अरे एक ठू तसला लई लेती, वही तसलवा में कुल आई जात तोहार। मने वहाँ बचा का बाय? हाँ? तू खांची में ढोवे कहत ही, एक तसला में कुलिये आई जाई वहाँ के। तू केतना कंडा वहाँ धरे बाटी जो कि तोहार कंडवा खांची में आई और तोने पे 8-10 खेप कहत ही आई। तसला में ले आओ भरी भरी, तसला में भरी भरी ले आइबू तो एक तसला में हमें लागत है कुलिये आई जाई, वहाँ एको कंडा हइयो बा कि तू जाते हो। अरे बहिनी, हमार तो कंडवा का भय दादा, हम एतना मरी मरी जर जर के कुल गोबर पाथे रहन, कुल हमार कंडवे गायब होई गए। सुनो ललका जिज्जी, केहू से बताओ ना, हमार नाव ना आवे तो तुहें हम बताई कि कंडा तोहार किए लई गए बाय। रामो राम बहिनी, बताई तो तोहार नाव नाई आई, बताई दे तो कौन भतार काटो लइके गई है, तेकर हम मंगिया के बरवा बीन लिए भतार काटो के। तब सुनो ललका जिज्जी, जानत हो, कुल कंडवा बड़की जिज्जी कल्हिया उठाए उठाए लइके गई हैं, धरी हैं और कही हैं केहू से बतायो ना, हाँ, केहू से बतायो ना। कुल कंडा उठाए उठाए बड़की जिज्जी ये उठाए उठाए लइके गई हैं। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, अरे मोटका भतार काटो कुल हमार कंडा उठाए ले गई। और तोने बनेली बहुत सती सावित्री कहिया, हम तो चोरी बेईमानी करबे नाई करीत है। देखो ललका जिज्जी, हमार नाव वो नाई आवे चाही, जान लियो। नाई, नाई, तू रहे दे, तोहार नाव नाई आए, चिंता ना करो। चलित है मोटकौ के हम, एक कंडा नाई बचे दे भतार काटो के, वनही कंडा कुल उठाए लाई। अच्छा बहिनी, दखिनहा हम चलित बाटी, और तू लई जाओ कंडवा धरो, हाँ, लेकिन केहू से बताइउ ना। रामो राम ललका जिज्जी, हम केहू से मुँह जो खोली और कही, तो हम कहियो दादा, यह मेर का हम नाई बाटी कि यहर लगाई, वहर लगाई। हाँ, ई कुल मेर का काम हमरे लगे नाई बा। और तोने तुच्छ चीज कंडा कती दादा, हम जाब केहू से कहाए वहाए, लेकिन हमार नाव नाई आवे के चाही बड़की जिज्जी के लगे। नाई, नाई, तू चिंता ना करो, तोहार नाव नाई आई। आज भतार काटो कन्हे पता चली, जैसे हमार कंडा भतार काटो पूत काटो लइके गई है, वैसे कंडा वनका हम कुल चोरा लाई भतार काटो के। अब मजा आई, अब दोनों जनी लड़ी हैं तब मजा आई। हम्मे बहुत सब जनी कलिया चैलेंज करे रही, कहत रही तोहरे घरे आए दुआरी बाय आए गरियाई। अब बदला आज हमार पूरा होई जाई। आज चलिहैं लड़िहैं तब मजा आई। देखो चाहटू, यहीं खियलो, कहूँ जायो ना बाबू। हाँ, पानी बोनी आवत बाय, बाबा परे जाए, पनियो बोनी परे लाग। कलुआ कान कहाँ रह गया, नाई जात खेला लाग। ये कलुआ, कलुआ रे! काओ मम्मी, काओ गोहराई है? हे बाबू कल्लू हो, लई जाते चाहटू का कहूँ खेला लउत्यो। हाँ, और हम जाए ते पानी बोनी परत बाय, कुल काम धाम कइ लीत, लई जाओ कहूँ खेला लावे न। चल चाहटुआ, तोका फुलगेन्ना किहाँ लइके चली। दहिजरू का पूत, तुहैं फुलगेन्ना नजर आवत ही? फुलगेन्ना किहाँ तोहरे जैसे चाहटुआ के लइके जाए को तो तैसे तुहैं फुलगेन्ना याद आवत ही। अरे मम्मी, तू नाई जनती हो, फुलगेनवा एन्ने बहुत अच्छे से खेलावेली। हाँ, कल्लू भैया, हमें तोला घुमाई दिया, हमें तोला घुमाई दिया। अरे हमार कल्लू नाव है, देखत हो बाबू भैया बाबू लोग, ई हमार नाव टल्लू टल्लू कह के टल्लू तोतला तोतला बोला तो बड़ा नीक लागत भाई, हमार नाव खराब कर दे रे, हमार नाव कल्लू है कल्लू। हाँ, टल्लू भैया तोला हमें घुमाई दिया, हाँ, टल्लू भैया तोला हमें घुमाई दिया। मार, हमार तो नौवे खराब कर दी दादा, ई तो बहुत बेकार लवंडा तुतला तुतला बोलत है, लेकिन बड़ा नीक लागत है, चल चाहे जौन बोलत है। और सुनो, संझा हुए से पहिले कल्लू आइ जायो लइके, कहूँ ज्यादा घूमे टहरे ना जायो, जल्दी आइ जायो, पानी बूनी आवत बा, जल्दिए आयो, संझा ना करियो। और और देखियो केहू झगड़ा वगड़ा ना करियो, नाहीं झाँटुआ दाँते बहुत भयंकर काटला। जाने जेका काटी तेकर मसुइया सुइया को निकारी लेई, बड़ा चिबिल्ला बा। ठीक बा मम्मी, ठीक बा, हम आई जाब लइके। अरे कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? अरे मुँहा उठाए के ताकौ ना, अब तुहे कत्ती है बरहो बिंजन नाई लाइक धरबै। जानियो? हाँ, खाए को खाए लियो। ई दहिजरा पूत बनवरिया हमरे जीव का मारी पाले दिहे बाय। कैसे बनी, कैसे बनी? अरे तो मुँहा ना ताकौ नाई, उपासे करवाई दिहो जान लियो तोहरे लोग के। हाँ। बाँध दिए बाटी त खाए नाई पावत ही। अरे फुलौरी बिना चटनी कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी, फुलौरी बिना चटनी कैसे बनी? का हो बड़की दीदी, बड़ा मगन बाटू, का बात बाय? आ जाए दो बहिनी, काव मगन बाटी, काव नाई मगन बाटी, बहुत परेशानी होई है। हाँ, ए जने तोहरे बड़े जने बाटे, लाई के चार ठो भैंस खड़ा कई दिहे दुआरे पे, और गाय बांध दिहे, जीव का जहमत होई बा हमरे, खियाओ पियाओ कुल करत करत हमार हालत खराब होई जात बा बहिनी। हाँ, नाई जनतिउ बड़की जीजी। का हो बहिनी, नाई जानित बाटी, हम तो कुछ नाई जानित। मने बताओ, भतार काटिन का कुल गांव झगड़ा, कुल कुल करम होई जाई, और हमें कौनो बतौती नाई। रोकी जा बड़की जीजी, बैठ गए ना, अब बैठ के बतुआए जो, तो नाई जनतिउ। अरे हमार नाव ना कहूँ लियो, तब हम बताई तुहैं। रामो राम बहिनी बताई थे, तोहार नाव नाई आई कहूँ, तो कवन बात बा बताओ तू। बड़की जीजी, तोहार सारा कंडा ललका उठा उठा कुल लाई है, अपने घरे धई लिही है, और कही है कि केहू से बतायो ना, जानियो। और तोहार सारा कंडा उठाए उठाए वनही लइके गई है। तोहरे इतना कुल गाय भैंसी, दुनिया भर का कंडा गोबर तोहरे रहा। अब पाथत रहू पूरा कंडा तोहार, एक तसला खाली बचा होई, कुछ वहाँ बचा नाई बाय। का कहिउ तू, हमार पूरा कंडवा उहे भता, अरे तबे तो भतार काटवा जुल्फाहा जवन बाटी ना। हाँ तो तोहार नाव नाई आई बहिनी, तो तू चलाओ, अब हम उनसे निपट लेबै। हे बड़की जीजी, हम्मे जाए दो, नाई कहूँ आई जाई तो कही कि दखिनाहे गई है, चुगली कई दिही है। नहीं, नहीं, तू जाओ, तू जाओ, उनसे निपटे भर के हम अकेले काफी बाटी। आवे जो भतार काटो के, उनका हम मंगिया के बरवा बीनी लेबै आज, भतार काटो, पूत काटो के, जुल्फाहा के। भल मजा निकरी आज, अब लड़ाई मजा आई, आज खा फाइटिंग फाइटा होई तब मजा आई। कानी कवन भतार काटी, आग लागे सुलगा फूटे धुआं फूटे भतार काटो, हमार पूरा कंडा उठाए के लइके चली गई हैं। हाँ, अब चली गई हैं। अब ओकरे बाद में उल्टे कहत ही कि हमार कंडा चलाने भतार काटो लोग, कुल कंडा पाट पाट धरे रहन, उनके चूल्हे में नाई आटा, नूने रोटी नाई आटा, भतार काटो लोग का हमार कंडा कुल उठा उठा लइके चली गई हैं। कहो ललका, जब तोहार कंडा चोराई गए तो हमरे दुआरे पे का करे काहे तू गरियावत बाटू? जे लइगा बा तेकरे घरे ले जाए गरियाओ ना, हमरे दुआरे पे काहे गरियावत हो तू? आय? एक बात तो सुनो बड़की जीजी, भतार काटो, जब तू नाई लेके आई तो चिढ़त काहे बाटू? काहे चिढ़त, तुहे मरचा काहे लागत बाय? हो भतार काटो, हमार कंडा कुल उठा के लई आयु है, आ ऊपर से आके हमरे घरे गरियावत घुघुआत ही भतार काटो। रुको, तुहे बताई थे, रुको। अब बोलो भतार काटो, अब बोलो, अब बताई तुहे हम। अरे बड़की जीजी, छोड़ दो दादा, छोड़ दो बड़की जीजी। अरे बाप रे बाप, ई का होत है बड़की अम्मा? काहे लड़ाई वड़ाई होत बा? अरे नाई जनते हो, ये भतार काटो हमार पूरा कंडा उठा उठा ले आई हैं और तौने पे आके हम्मे हमरे दुआरे पे गरियौतो ही। लेकिन कंडवा तोहरे लोग का जब भिटोरवे नाई खुला बा तो कंडवा चोरी कैसे भा है? हाँ? सही कहा थे रे कलुआ, चोरी नाई भय बा। अरे बड़की अम्मा, हम वही चहटुआ के तो रोज ले जाए, वही छावा खिलाइत बाटी, तो जब कंडवा के भिटोरवे नाई खुला बा तो चोरी कैसे भय? अरे ललका बहिनी नाई जानियो, कहूँ तुहें दखिनहिया तो नाई बताए रही? हाँ बड़की जिज्जी, तुहूँ तो नाई वह बताए रही? अरे दादा, दखिनहिया भतार काटी हमरे दोनों जन में लड़ाई दीस, झगड़ा बझाई दीस और झोंटा उखड़ौल होई गया। देखो, कल्हिये कहत रही कि तोहरे दोनों जन में हम लड़ाई दियब, लड़ाई दियब, और लड़ाई दीस भतार काटी। हाँ, तो ऐसे तो गौवा गिरहुआ में झगड़ा होबे करला, ऐसे झगड़ा होला। कौआ कान काट के लेके गए, तो कान न टोयो, कौआ के पीछे भाग्यो, तब ऐसे तो झगड़ा होला। भिटौर अबहीं खुलबे नहीं करे, इनके दोनों जने पहले झोंटा उखड़ौल कराई ली।